कह दे। ऐसे कह, ऐसे कह। ऐसे ना मनई बन जाए। निकरी ले। नहीं तो का होइ जाए? बहुत कुछ होइ जाए। सुरेंद्र भैया, जय राम। जय राम, जय राम, जय राम। अरे, एक्के दाम सुनाई जात, बहिर नाई ने। हम सोचे पगड़ी बांधे, हो सके न सुनात होए। अरे यार, ऐसे कोनो बात नाई ने। कहो, घर बनवाया? हाँ यार, बनवाए तो। कैसे बनवाया हो? दरअसल ना, हाँ। ग रहे मेला। हाँ, हाँ। और खुलाए इनाम, और वही इनामों में निकला है। चुप रहा राजू, नहीं के तू मजाक करता है यार। अब ऐसे तो पूछता है यहाँ, आज घर कैसे बनात है? ईंटा गिरवाए, रेता सीमेंट गिरवाए, मिस्त्री बनाइस। अरे मतलब कि उहे यार, पैसवा कहाँ पाया, ई कहे के मतलब, आप खुल के कही तब। फिर वह बात करे, पैसवा गिरा रहा वहीं पाए है। यार, तोहार मजाक करे के आदत न जाई। तोहरो यार बात करे के तरीका न जाए। इस तरह केउ कहत है? पैसा कहाँ मिलत बतावा? अरे कमात अही, केथा बिना कमात धमात अही बतावा? हाँ, ई बात तो है। अब की तोहार टमाटरो बढ़िया बिचान हो, रेट अच्छा रहन है। हाँ यार, अब की टमाटर में अच्छा पैसा मिल गया है। अब की समझ ले भैया, बोए रहे 1 बिस्सा, हाँ, हाँ। और 3 लाख कमाई भाई। का हो, 3 लाख? और यार, धनिया बोए रहे, दुई कूला बोए रहे। हाँ। और दुई कूलम ना एक एक मैजिक जात रही। कहो, दुई कूला में? और का यार? अच्छा। और हुआँ जो हाईबोब ना, हाँ। हाईबोब 2 बिस्सा की जमीनो ले। का हो? और का? अच्छा। अब अपने लड़किया के ना, हाँ। अमेरिका भेजे पढ़ाई खातिर। कहो, अमेरिका भेज देहा? अरे और का यार? हम तो कहे यार, टमाटर तोहार जिंदगी बनाई दिहिस। जिंदगी ना है, पूरा लाइफ बनाई दिहिस। हाँ यार, हमहू लगा। यार, तो कहियो ताए अँखिया निकल जाती है, हम ना समझ पावत ही। आँख ना निकले, दरअसल चश्मा लगाए अँखिया बड़ी बड़ी देखात ना उहे यार। हमहू कैसे लागत है। हाँ। रेतवा का भाव पाया है? रेतवा का भाव पाए है? हाँ। 10 रुपये किलो। अरे यार भैया, उहे कहत है, तोहार मजाक करे के आदत ना जाए यार। बतावा सही सही के कै रुपये टाली पाया है? हम एका ना बताउब, एका तोहका दुकान पे जाके पूछे के पड़े। अरे बताए दे, हमहू एक अब बताए दी, तुहू जाके बनवाए लेतो। उहे तो बतिये है, ये तो कहत हन मनई देख के राजी नहीं रहते। हम काहे राजी न रहब यार, हमरे पास का कमी है का कौनो? कमी नहीं ने, पूछे तो बतावत है ये नहीं ने। और तो और यार, गाड़ी निकलवइया ही, अब की अगले हफ्तों में लाए लेब गड़िए। कहो? हाँ। दू चक्का? अच्छा बताओ यार, कौन गाड़ी? नहीं यार, चार चक्का। कौन गाड़ी लेई बतावा? चार चक्का लेत है यार तू? का भाई यार, कौनो गलती करता ही का? नाही भैया, गलती नहीं करता। हम बैठउबे कि नहीं? अरे यार, तू तो हमारे मित्र है, तोहका ना बैठाउब? देखे रहा भाई, तोरे पड़ोसिये जौन बाटेन। का अब हमरे पड़ोसिये? देख के सारे नोइसन जरत रहत हन, हमका तोहका ऐस ना होए कि जौन आटा है। अरे तो जलाए दे, जलाए वाले काम आ यार, का करबे? देखात ना, ना हमका ना सुनत हो, सारे दौड़ा के मारिए हैं वहीं। दौड़ा के नहीं यार, कौनो उनसे कम है का हम? अच्छा, कौनो गाड़ी वाड़ी बात करत रहे ना? हाँ यार, गाड़ी तो लेत ही, अगले हफ्ते लेत ही गड़िया। कौन गाड़ी ले सही रहे? हम तो कहत है यार, या तो थार लइ ले, या तो फॉर्च्यूनर। अरे यार, ये सब हमरे समझ में ना आवत यार। कौन लेवइया है फिर? अरे ये बोलेरो बोलेरो लाई ले। अच्छा ये बताओ, कौन महंगी रहत है? सबसे महंगी तो भैया इस समय वही लेक हो तो फॉर्च्यूनर मिले। हाँ तो भले ले ली फॉर्च्यूनर है। कहो, फॉर्च्यूनर 50 लाख से कम ना है बा। 50 लाख मिले चाहे 55 लाख के। अरे यार, इतना पैसा रखे यार तू? अरे यार, और का, पैसा कमी थोड़ी है। कहो, 1 बिस्सा टमाटर लगाए रहन, ऊम यार टमाटर बेच के फॉर्च्यूनर ले जात है। ओमा तो फॉर्च्यूनर के टायरो न पइहे होए। हाँ? ना है यार। हाँ। देखा ता, जवन बतलाई बतलात है। हाँ यार। अरे, ओका काव कहत है? काव? हाँ। रतिया के जाए के। हाँ, एकदम सही पकड़ा तू। और कुछ का, अब धनिया कहत रहन, धनिया बोए। धनिया अब की उचार के हम तू मंडी बेच ले हो। सही कहा। चलत ताड़े रहे हो, चलत बताई। चल। देखित कितना बड़ वार बनत ही। कहो। हाँ? फॉर्च्यूनरवा आए ना यार गाँव में बे। फॉर्च्यूनरिया अउबो न करे। काहे का, का ऊपर से जाए उड़ के, का हियाँ ना आए? उ सऊदिया कहीं जाए। सऊदिया के नहीं कहना भाई, अमेरिका की जाए। तू इनका कहा था। सकत भाई। हमको लागत है। टमाटर के बात किया ना? हाँ, का लगाए? हाँ। केका तो सुनावत है सब। टमाटर लगाए हो, फॉर्च्यूनर निकरवाओ। तू इनका सुनावत है वो। हम बाबूगंज में 4 बस्ते जमीन लेता है। और का? अरे त कम बोले नहीं, मार देबे एक ठिउनी ना, 2 फुट छोट हो जाबे अब। हमरे मारे ना, चश्मा चला ए! दे। होश में, होश में। माया ना। ठीक है, ठंडा ही जा, लेकिन ये तू बात के करता है तू? हम बात करते, कई बात करते हो, अपन करते तो सी करते ही। हम दीदी आपस में बतलाते हैं यार। ए, ज्यादा रुपया दिन, ठीक है, मैं यार अब ऐसे भान से निपुर गया बे। मारे, मारे करे, मारे वाले ना, ऐसे ना करते ना, ऐसे, ए, ऐसे, ऐसे कहीं, ऐसे कहीं। ऐसे ना मनाई बन गया है। लड़ भाई, इनका दू जने की लड़ाई जाए यार। मारा जल्दी, हम तो कहा था ही पटक दिया। तो हम तो कहा पटक दिया। वाह, देखा। हम तो कहा थे पटक दिया। का देखी? कहा दोस्त हमसे मिल गया है। हियाँ आओ, देखो। कहो। हाँ। केस? भेंटा तहाँ पकड़ गए, दीदी बहनी भेंटा वाला। होता है। भेंटी भेंटा ना, पटकी पटका हो जाता भाई, न रोके होता है। देखे तो आज दोस्त हैं, दुनिया चपक के भेंटी भेंटा करता है, आपस में बतलाता है। निकरी ले। नहीं तो का होई जाए? बहुत कुछ हो जाए। कुछ ना हो पाए। यहाँ से निकल ले। ना निकलब। ए, तू निकल ले, हाथी के ना बहुत आदमी जरत हैं, जौनी खाती जा, जा। सही कहा। हाँ, सही मतलब हम हाथी हैं। हाथी चले बाजार, कुत्ता भौंके हजार। चल हम तो कैसे मार देन यार। ऐसे, ऐसे। पकड़।